झिनकू कम्मा, तोहरे खवाई से हम होइ गए ही एकदम कंगाल। काहे, तू नाई खात हौ? तू खाली सूंघत हौ का? झिनकू कम्मा, बहुत मिटायु तू, अब ना मिटौतिउ तो बहुत बढ़िया रहा। हम तो कहित है एक काम करो, लड़िकन के वनके नानी के यहाँ भेज दियो, और तू अपने अम्मा लगे चली जाओ। अच्छा, और तू? तू हमार चिंता ना करो, हम अपने ससुरारी चला जाब। अच्छा, तू दूरे चलो, दूरे चलो पहिले। पता नाहीं कौन कौन मेर के बदबू आवत है तोहरे ऊपरे चढ़ा आवत हो। चलो दूर हो। अरे, अबहीं सुबेरे तो नीबिक दतुइन करे रहन। बड़के बप्पा नीबिक दतुइन। तुहूँ आइ गयो दाँत फारे। अबहीं तू का जानो नीब का दतुइन करे का फायदा। तू आजकल के नया जमाना वाला आदमी, सोशल मीडिया वाला, यह कुल खाली देखे हो। तू का जानो हमरेन का जमाना। अरे तो बड़के बप्पा भड़कत काहे बाट्यो? अरे तो तू बतिये उहे मेर करत हौ, भड़के वाला बतिये तू करत हौ। तू जनबे नाई करबो, हमरेन के जमाना में खान पान एकदम शुद्ध रहा और आदमी लोग का याददाश्त अच्छा रहा। हर आदमी के सात पीढ़ी के नाव याद रहत रहा, अपनो और दूसरेउ के। अच्छा। हाँ, बिल्कुल सही कहो बनवारी भैया। हाँ तो सुनो, अपने और दूसरेउ का सात पीढ़ी के नाव ऐसे याद रहत रहा, जौने गाली गलौच में काम आवे, वह सात पुश्त तोहार उल्टा और तू वनके। ई सार हम्मे देख के बात बदले लाग। शुद्ध हिंदी तो केउ केउ बोल पावत रहा, और अंग्रेजी, अंग्रेजी तो खाली पिए के बादे बोला जात रहा। वाह भाई। बिल्कुल सही कहो बनवारी भैया। अरे हमरहू लोग शादी ब्याह में बहुत नागिन डांस किया गा है भैया। तै का डांस करे है सारे? तोर तो यह पेशा है, बाप और बेटवा सब कुल यह करत चला आयो है। तो आजकल हमरेन के दौर, सोशल मीडिया के दौर कैसन है बड़के बप्पा? बहुते खराब, बहुते खतरनाक। फेसबुक पे 5000 फ्रेंड हैं। और घर में बोलचाल बंद है। हाँ, बिल्कुल सही कहे। और हमरे जमाने में रेडियो के परमिशन लेवे के पड़त रहा और लुच्चई लफंगई 0% रहा। और आजकल घरे बैठ के मोबाइलिए में करो। बिल्कुल सही कहे तैं। हमरे हिसाब से तो आजकल का जमाना, आजकल का दौर बहुत एडवांस है। हाँ, हाँ, तब का। ई सुखवा के देख ले, गोबर सूंघ के भैंस के उमर बताए देत हई। इतना एडवांस जमाना आइ गवा है। बनवारी भैया, हम इतना नाई, भूतकाल, भविष्यकाल और वर्तमानो बताए सकित है सबके देख के। हाँ, हाँ, तो बतौतेउ नाई, हमार में कौन भर्ती लागत है? हम इंसान देख के यहो बताए सकित है कि उनके कब दिन दशा खराब होई, कब वो कूट जइहैं। तो सुखे काका, पहिले अपने बताओ डारो कि कब कूटा जाबो तू? यनके अपने दाई फ्यूजिये उड़ि जात है। ये आपन देखें तो का देखें, इनके भूतकाल, भविष्यकाल, वर्तमान कुल चौपटे है। हमार अगर चौपट होई बनवारी भैया ना, तो एक दुई दिन में सोझाई जाई। और जो तोहार चढ़ान ना, तो जान लियो 8 दिन तक हरदी दूध पीबो, तबे सही होई। इसीलिए मैं बोल रहा हूँ, तुम्हारे आचरण सही नहीं है, इसीलिए तुम मर रहे हो कुंवारे। बनवारी भैया, ढेर पिन ना मारो, शादी ब्याह के हमहू लाइन लगाई देई, लेकिन का करी, थोरे के मजबूर हई। तुहैं तो सरऊ भगवानो बनावे में चौंक गए होइहैं, सोचत होइहैं क्या बना दिया हमने, ई तो ना मनइये में है ना गदहे में। बनवारी भैया, ढेर बोलो ना, जान्यो, हम जानित है जे घरे ढेर नाई बोले पावत है ना, ते आपन गुस्सा और ज्ञान बाहर में उतारत है दूसरे के ऊपर। गजब, वाह रे सुखे भैया। ई काव कहत है रे? ई कौन बात हो रे तुअर? अरे बनवारी भैया, हंसी मजाक अपने जगही पे है, सीरियस कहित है, कहूँ लगाई जो हमरो बियहवा। यहाँ तक लूल, लंगड़, काना, बहिर, सनकिहा, और नाई बचा है, हमहीं खाली बचा है पूरे गाँव में है। सुखे, तोहरे ऊपर दोस्त बहुत दया आवत है, लेकिन का करी, हम बहुत मजबूर है यार। अरे एक मिले के तोहार फोटोइया देखायन सुखे ना, तो कहत है, "ई केकर फोटो देखावत हो भैया?" उ तो कहत है, "ई तो भैया जैसे बतासा में के चूंटा।" पक्का है सारे क ओकरे दिनौनी होत रहा। ओका तुहैं फोटोइया देखौही के नाई रहा। लेकिन ओका फोटोइया तो हम राती में देखाए रहन, तब दिनौनी से कवन लेना देना? तब पक्का है ओकरे रतौनी होत रहा। हमहू कही है लाग। तब हम कहन, "भैया तू जाओ अपने राही।" तब दूसरे के मिले के देखायन, हम कहन, "बहुत बढ़िया लड़िका है, कौनो मेर से लगाई देतो तो बियाह होई जात, यहू के कौनो जुगाड़ लगाई देतो।" तब जानत हऊ काव कहिस? काव कहिस? बहुत तारीफ करे होई हमार। हाँ, हाँ, कहिस, "अरे यार, केकर फोटो देखाई दियो, सबेरे सबेरे हमार दिन खराब होई जाई।" कहन, "भैया का भय, इतना तंदुरुस्त मनई, हट्ठा कट्ठा आदमी है, इतना स्मार्ट नौजवान।" तो जानत हो काव कहिस? अरे कहत है, "भैया सकलिया देखो, अरे सकलिया देखो, जैसे गोबरे के छुअत, और तो और भैंस देख लिया तो तुराई के भाग जाए।" पक्का है एकदम, हमें पक्का 100% उम्मीद है कि उ दुश्मने रहा होई कौनो हमार, हमरे प्रति बहुत ईर्ष्या रखत होई। हमहू किहे लागा, तो हम तीसरे मनई के फोटो देखाएन। तीसरे गाँव में जब गएन भइया, तो हम कहेन, "कुल लड़िकन का हमरे गाँव में शादी होइ गा है, इहे भर एक ठू बचा है, कौनो जुगाड़ लगाइ देउ, होइ जाए भइया शादी बियाह एकर।" तब उ जानत हो काउ कहिस? काउ कहिस बनवारी भइया उ? पहली चीज तो उ बताइस कि एकरे में जरूर कौनो ऐब है, कौनो न कौनो कमी तो है, इही के नाते ई पूछा नाई जात है। और देखही में ई भुखमरी का एम्बेसडर ब्रांड लागत है। हम कहेन, "नाही भइया, ध्यान से देखो, हट्ठा कट्ठा नौजवान तो है।" बहुत सही बात कहे रहे हो बप्पा। तब उ काउ कहिस, सुनबो? सुनाओ बड़के बप्पा। कहिस, "ई मरिकुअल यस बा, एकरे बुखार धइले तो खटिया पर से 2 दिन उठ बैठ नाई पाई। और आखिरी बात, आखिरी बात तो हम्मे अबहीं तक ओकर नाई भुलात है।" कवन बात बड़के बप्पा? कहिस, "ई फोटैया बनवारी भइया पहिले देखेन है ना, तो हम कही कौनो चमगादड़ के फोटो देखावत हौ।" बनवारी भइया, भुलाओ ना उ दिन, जब तमाकू मांग मांग हमसे खात रह्यो और बीड़ी मांग मांग हमसे पियत रह्यो। एक बात नाई जान्यो, चोर के घर में चोरी करब कौनो गुनाह नाई बाय, कौनो पाप नाई है। वैसे मंगता से कुछ खाइ ल्यो मांग के, तो कौनो गुनाह नाई है, कौनो पाप नाई है। यह बेइज्जती के बदला जरूर लीहैं सुखे। सरऊ नहीं के, एक ठू टुटही साइकिल हेरत हो, पइते नाई हो, और बेइज्जती के बदला लीहैं। हे भगवान, का कुल लागे यनही का कुल किहा धरा है। वीडियो नाई वायरल होत है हमार कि कुछ क्रेडिट बाढ़ी जाए। अरे यार सुखवा, ऐसे ते मुँहा उहा बनाए लेत है ना, तो हमें दया लागे लागत है यार। देख, वीडियो वायरल करे क है ना, तो भइया बाबू से रिक्वेस्ट कर, भइया बाबू से सिफारिश कर। भइया बाबू से तो रिक्वेस्ट करते रहित है बनवारी भइया। भइया बाबू लोग, हमहू सुखवा क ओर से रिक्वेस्ट करी थे, दबाई के शेयर कइ दियो भइया, और बस्ती कार्टून 706 चैनलवा वायरल कराई दियो भइया। चुप होइ जा बे, चुप होइ जा, रुआउ ना। तो भइया, आप लोग से रिक्वेस्ट है, बस्ती कार्टून 706 का जरूर सब्सक्राइब करो, दबाई के शेयर कइ दो, तो उन्हें सुखवो का जिंदगी बन जाए। और वीडियो कैसन लाग, कमेंट कइ के जरूर बतावा जाए। ई मनोरंजन कत्ती वीडियो बनाए गा है, एकर वास्तविकता से कौनो लेना देना नाई है। अगर वीडियो अच्छा लाग होई तो जात जात चैनल का सब्सक्राइब कइ दिया जाई। ऐसे मनोरंजन वीडियो देखे कत्ती बस्ती कार्टून 706 हमरे चैनल का सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट जरूर कइ के बताओ भइया। बहुत बहुत धन्यवाद।